पियर पियर हरदी बा बड़ी बड़ी गठिया, भौजी तोहरे खातिर चलाइब हम लठिया, भौजी तोहरे खातिर चलाइब हम लठिया। अब हम जान पाएन तोहर कहूँ चक्कर चलत है। अब तक हमें पता नाहीं रहा, तबे तो हम तोहर दुइ रोटी दी थे खाए का। एक रोटी खात हो, एक रोटी लइ जात हो कुकुरे का कौरा दिए के बहाना। अभी किए हुए रंग में भंग डाले आए बा। अब होइ गए तोहरे अखिया मोतियाबिंद, हमें तू नाहीं चीन्ह पावत हो। हमरे अखिया मोतियाबिंद होइ जाई, तोहरे अखिया से हमार पार होई? हमरे अखिया से तोहार नाई पार होई, जौन तोहरे भौजी हई, तेकरे खरती तू लठिया भलवा चलावत हो, तेकरे अखिया से पार होई। देख, हमें चाहे जौन कहो, हम बर्दाश्त कइ लियब। हमरे भौजी का एक्को जबान बोलियो ना, नाई तो ठीक नाई खाई। हमसे बर्दाश्त नाई होई, एका तुम्हें बताइ दीत बा। तोहे ऐसे नाई अब बर्दाश्त होई। तू कहो तो हमें नीक लागे, हम कही तो तुम्हें बेकार लागे। जस कहबो कहा ना जाबो। का भय हो भौजी, का भय? ई का हरदम तोरे दुनो जने बचते रहत हो? जब देखो तब तोरे लोग लड़ाई झगड़ा करत हो। का कहत हो? तू के हो दुनो जने के बीच में बोले वाला? तू हियाँ निपटारा करावा हो कि बझावे? हमसे पूछो, हमसे। घूम घूम भौजी से खाली पूछबो, हमार तो कौनो इज्जतिये नहीं। हम ना निपटारा करवावे आहन ना बझावे, हम खाली आए रहन बतावे कि चलो भौजी सोहर गावे चले के बाय। केकर भैंस बियान बा कि सोहर गावे जाए के बा? कहो बनवारी भैया, एकदम चूतिया हो का? लोटन के पतोहे के बेटवा भ है, एक नाते सोहर गावे जाए के बा, भैंस नाई बियान ही। चूतिया न होते ऐसे कहते कि भैंस बियानी बा। हे मोटका, हमें चूतिया न कहो, जाओ जहाँ जाए के हुए। हमरे मुँहे लगबू तो ठीक नाई खाई। तू तो चाहते हो कि चली जाई हम, जाब तो हम हइये। तू करो अपने भौजी के साथे नैन मटक्का, तू चलाओ उन्हें खरती लाठी। हम किए होई, हमें खरती का करबो? वो तो हमसे ज्यादा जरूरी है तुम्हें खरती। वन्ने खरती तू हमसे हरदम लड़ाई झगड़ा करत हो। एक दिन तू हमसे नीक से नाई बतवानो जब से हम बियाह कई के आयन, और तू अपने भौजी खरती लाठी चलावत हो। हम चली जाब अपने नैहरे, जौन मन कहे तौन तू करो। हम केतना बोलेबो तो हम नहीं आइब। देखा तो भैया बाबू लोग, घर घर में ऐसे लड़ाई झगड़ा होत है। वीडियो अगर पसंद आई हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। ऐसे नीक नीक रोज वीडियो देखे के पइबो पूजा कार्टून पे।